माई बहिनी लोगन, जब से सुनले बाटी आज हमारे बिटियावा आई राखी बांधे, का करी, तब से खटिया बिछाए के दुआरे पे रहिए जोहत हई अपने बिट्टी के। हमरे बिटियावा के एतना काम पड़ जाला ससुररिया में, वनका फुरसत नाई मिलत कि चले कहियो नैहरे जरा आन मान का आवे। का करबू बहिनी लोगन, एतनी खटनी पड़ जाले ससुरवा में हमरे बिटियावा के, दुबराई जाले एकदम खटत खटत, देही के ख्याल नाई करती। चला बहिनी लोगन, आइ गल रक्षाबंधन के त्योहार, तबे हम फोन लगाई के अपने बिट्टी के कहि देहली है कि आवा बहिनी लोगन, तोहरे तीन तीन ठी भौजाई बाटनी है, कवन काम धंधा करे के परी। आवा दो चार दिन आराम कै लिया, खटियावे पे खाना दाना तुहे मिली। का रे ललकी दखिनहिया, उ तो अइले के बादे पता चली। आवे बलावे अपने बिटिया के, हमहू लोगन चली दाबी देवल जाई अपने नैहरे। का हमर लोगन का नाई जीव करे जाबा नैहरे जाए के दू चार दिन जीव आन मान करे के? इनके बिटिया के नौकरानी रहब जिंदगी भर, बनाए के खियाइब बूढ़ा एन्हे। ई हमार बड़की जिज्जी जबले के बूढ़ा अपने बिटिया और ध्यान मगन में बाटिन, आ तबले कैसे पीछवा कहीं निकरी चला, तब का हमार बड़की जिज्जी। ई एक बरिस बाद हमार बहिनी आवती बाटिन, एकदम से अखिया तरस गयल बा हमें अपने बहिनी के देखे बिना। ए हमार दीदी बहिनी लोगन, रहिया जोहले नाई अब लगत बा काम चली। चली नीक नीक पकवान अपने तीनों पतोहिन से बनवाई के अपने बिटिया खातिन धराई। तब का हमार बिट्टी के पता न काने का जीव कहत होई खाए पिए के, का खैले पियले होइहैं का नाय। अरे हमारे बड़की जिज्जी, अब का होई? अब तो बुढ़िया पलटले, अब तो हमन के देख ले तब तो ना नैहर जाए देई। बहुतै जुलुम मचाई अब बुढ़ंची। का बताई बहिनी लोगन, अरे हमरे दादा रे दादा रे, हमार बड़की जिज्जी, हमार जियरा बड़ा सुरकल जात बाय। अरे हमार बड़की जिज्जी, आज फ्लाइट के टिकट कैंसिल होई जाई अगर बुढ़िया नाई जाए दे, इतने महंगा फ्लाइट के टिकट कटावल रहल है। जा हमरे बड़की जिज्जी, कुल अरमान पे लगत बा बुढ़ंची पानी फेरी देई। अब आई ओकर बिटिया, चला ओकरे बिटिया का नौकरानी बन के आगे पीछे घूमा, गोड़ दबावा, मूड़ दबावा, इहे कुल करत रह जाब हमार बड़की जिज्जी। नैहरे जाए के बदा नाई होई अपने माई बहिनिया से भेटाए खातिन। तोन्हने देवर भतार काटी है, चिल्लाए चिल्लाए बुढ़िया के जनावत बाटा। हाँ, भतार काटी ले ले। ई तो जैसे लागत बाय मोटकनवा ललकी दखिनहिया के आवाज बाय। ये नोहे अपने नंदियन के रहिया जोहती है का खड़ा होए होए कि बतिया है कनती बाटिन हमारे। का रे तोन्हने, ई बैग ओग कहाँ लइके जाता है यार, ये राखी ओखी लइके? अबहिन चार दिन पहिले वैसे। हे हमारे अम्मा, तुहा खाए पिए बनावे के दिक्कत होले। अब आज ये तोहर बिटिया, तू दोनों जने बने के खाया पिया, तो हमन हन जाई चार दिन खातिर अपने नैहरवा जियरा आन मान के आई। हाँ हो हमरे अम्मा, ओगो नाई जाए के मिले तो कम से कम रखिया के बहाना चली जाई। ओहो दलिद्दरऊ के माई लोगन, भिखमंगऊ के नानी लोगन, हलवाई के बिटिया ले ले, तोन्हने न भागत है नैहर। हमार बिटिया आराम करे के मारे दुइ चार दिन खातिर आवती बा नैहरे, त हमारे बिटिया के देखि देखि भागती बाटू, देखि देखि हमारे बिटिया के छपटिया छिहाइलू, करेजा फाटल। कोहो भतार काटिउ ले ले, जब हमार बिटिया राखी बांधे आई, तब भतार काटिउ ले ले भाग ली है नैहरे। यहाँ लोगन का हरदाई कही है लीला बाय। अब की बहिनी यही के नाते कहनी है कि चार दिन पहिले मैं बलाई लेई, ताकि भौजैयन के हथवा से सेवा बर्दाश्त कराई लेई, भेटाए मोहाई लेई। आ हमसे चुप्पे चुप्पे, हे देख लिया, गहना गुरिया पहिन के, कपड़ा लत्ता धाय उसार के, भतार काटिउ ले ले चुप्पे चुप्पे भागबू हमसे नैहर कि बुढ़िया जानी न पावे, हाथ गोड़ तोड़ के बैठाए देब भतार काटिउ ले ले, राखी बांधे जाबू, तहले लोगन के नौखरे का भाई बा। ओ देख लिया, अपने भतारिन के तो सहरे से आवे नाई देबू, हमरे बिटिया के राखी बन्हावे खातिर। हमार बिटिया हर साल ही आवैले, त हर साल ही नाई अपने भतारिन के आवै देबू कि नाई आवा हो फलनवा का पापा, अबहिन सहरवा रहा, तोहर बहिनिया आई राखी बांधे, दुइ चार दिन बाद ही आए जब रखिया निबुकि जाई। तोहर लोगन खूब बाटू जस बतियावेलू ने, का हम नाई जानी, त यही के नाते अब की सोचली चार दिन पहिले से बलाई ले, कौनो शिकायत गुंजाइश ना रह जाए तोहर लोगन के। कोहो बूढ़ा, तोहरे हे बिटियावा का जियरा कराला नैहरे आवे खातिर, जियरा आन मान करे खातिर, आ हमने के नाई जियरा कहत कि जाई नैहरवा दू चार दिन खातिर जियरा आन मान के आई। ए बूढ़ा, सीधा साध जाए द्या, आ राही में अड़ंगा न डारा, नहीं तो जान लिहा बूढ़ा, बहुते बवाल होई जाई। अब की तोहरे ऊपर से रेल ल जाबे, लेकिन नैहरे जाबे अब की। अब की जब फ्लाइट के टिकट कटाई उठल बा, त कैंसिल नाई कराइबे। कहाँ माने रोज रोज नैहरे ठाढ़ रहीला, रक्षाबंधनों में नाई जाए देबू अपने बिटिया के मारे। का करबी रे ललकी दखिनहिया, बुढ़िया के बिटिया आवेला राखी नाई बांधे, तेलवाही बुकवाही करावे आवेले, हमने चली ओकर तेलवाही बुकवाही करी। ए बुढ़ंची, कहि दे अपने बिटिया के हमन के राखी बांधे नाई आवल करे, तब का, ये अपने भाईवन के हमें जा राखी बांधे सहरे, हमने थोड़ी ना रोकीला। कोहो भतार काटिउ अक्को दाईं हमार बेटवा सहरे से घरो रही, तबो नैहरे लइके भागी जाइलू, कमी हऊ तू। चला नैहरे, देख ले कैसे नैहरे जालू हमरे रहत में। हाँ, हमरे बिटिया का सेवा बर्दाश्त करे घरे रह रहे भतार काटियो ले ले। जाया राखी के दिने, 4 दिन पहिले कवन जरूरत है जाए के? ए बूढ़ा, तोहर बिटियवा जुगुर छल्ला का करे आवती बाटी 4 दिन पहिले, ओहू कह दा राखी के दिने आवे न। केहू में औकात ही नाई है बूढ़ा कि रोक लेबू, नैहरवा नाई जाए देबू, तोहरी आज ही बिटियवा कुल तबो नाई रोकी पइहैं। हाँ बूढ़ा, हमें ते अपन दहिया लइके जात बाटी नैहरवा, घर दुआरवा तो छोड़ के जात बाटी, अइहे अपन रहिहे टांग पसार के माई धिया, रहे अपन जौन दे ले पाए तौन दिहा लिहा, आइबे 10-15 दिन बाद। भगवान करे जैसे तोहार लोगन भतार काटियो नंदी के मारे नैहरे जाती हऊ भागी भाग, वैसे भगवान करे तोहन का भौजी छोड़ी छोड़ी अपने नैहरे भागी जाए। त का भयल बूढ़ा, भौजी चल जइहैं, भौजी से कवन अथुआ बा, हमार माई बहिनिया त रहबे करिहैं। उ तो दुनिया का दस्तूर बाय बूढ़ा, हम अपने भौजी केहन जाब, हमार भौजी अपने भौजी केहन जइहैं, उनकर भौजी अपने भौजी केहन जइहैं। रक्षाबंधन के दिने अवर का चलाला, सबे अपने भौजिये केहन त जाला भागी भागी। अरे भतार काटियो ले ले, ढेर बढ़ी बढ़ी बोलती बाटू। का बूढ़ा बढ़ी बढ़ी बोलती बाटू? सहिए त बात बाय। कैसे तोहार बिटिया आवती बाटिन? ओनहु त नंदी नंदा होइहैं, उहो ते अपने नंदिया के मारे छोड़ के नैहरे भाग के आवती बाटिन, वैसे सबके लागाला। ए भतार काटियो ले ले, हमरे लगा ना आउ कुली लागी। अगर घर छोड़ के गइलू त जान ही लिहा, बहुते बुराई खड़ी होई जाई। हमरे घर में दोबारा कदम नाई रखे के पइबू भतार काटियो ले ले। कुली अपने बिटिया के नाए गाय लिख देबे। रक्षाबंधन के त्योहार पे उहे गिफ्ट दई देबे घर दुआर। हाँ। देखत हऊ हो हमार बड़की जिज्जी, दखिन हो जिज्जी, तनी तोहर लोगन नरम बनती बाटू त केतना तेजाती बा बुढ़िया। काहे लोगन खड़ा होई के बर्दाश्त करता बाटा, काहे न पटक ओटक के चलता, तब का बुढ़िया का बकवास सुने बैठल बाटा। ए बुढ़ंची, अक्का शर्त पे नैहर नाई जाब हमने, लेकिन त अपने बिटिया के न फोन कई के मना कई दे कि नैहर न आवत, हमहू लोगन नैहर ना जाबे। काहे नाई आई हमारे बिटियावा? भतार काटियो ले ले, हमरे बिटिया का दाज मिलावती है, हमरे बिटिया के यहाँ लोगन पइहैं, हमरे बिटिया की नाही यहाँ लोगन बनी पइहैं। देखत हऊ हो हमार बड़की जिज्जी, दखिन हो जिज्जी, जब से बुढ़ंची जानी पवले बा कि हमार बिटियावा आई आज, पतोहिन से देखत हऊ कैसे लड़ती बा। हमार तो यह जियरा कहत बा दखिन हो जिज्जी, चुरकिया उरकिया पकड़ के दुइ चार दाई, दुइ चार घुमुंडी पटकी देई। चुप रहती ललकी, का करी, बाकी नाई लगावले होइते, औजी त पकड़ के टंगरिया उंगरिया घिराई दिए होइते, लेकिन त का देखत बाटी, पहिन ओढ़ के तैयार बाटी, का अपन कपड़वा गंदा करी, नहीं जनती बाटी अब पटकी पटका में हमार कपड़ा उपड़ा कहीं फट जाई त गहना गुरिया गिर जाई। गहना गुरिया नाई गिर जाई हमार बड़की जिज्जी, नोची नोची कुल बुढ़िया धइले जाने बुझ के अपने बिटियावा खातिन, यही के नाते रहा दे आज हमार बड़की जिज्जी बाझ है के। हाँ, मुँहे से चाहे जौन दहेड़ी दिया। चला आवा ललकी दखिनैया, देखी रोकी लेनी, देखा रोके बूढ़ा तू। ये देख ले हमार भैया हमें अगोरत होइहैं, आ तू आए के बझाए बाटू हमें, हमार भैया हमें लेवा आवत है याने। अरे अम्मा, हाँ, जा तू छोड़ के हमें जाके हम मामा के है, मामा के राखी बांधे, हमहू चलब, और देख लिया। जा हमरे बड़की जिज्जी, झटापट तैयार भइले के चक्कर में अपने लड़िकवा के छोड़त जात रहनी हवे। ए कल्लू बाबू, आ चलता, आ चलता हूँ, फट से तैयार होई जो। का करे बे दखिनहिया, नरैनी कटौना एको दाई घरो रहाला, त का करी? अब इन तत्काल में जान पैनी बहिनी लोगन कि बुढ़िया के बिटिया अजुए आई राखी बाने, तब हम लोगन सोचली झटापट तैयार होई के हमहू लोगन अपने नैहरे निकल गई कि ये करी बुढ़िया के बिटिया के गुलामी। आई जाई बहिनी, टंगरी पसार के खटिया पर से उतरती नाई। खटियावे पे ओके खाना चाही, खटियावे पे पानी चाही, खटिया पर से नाई भुई गोड़ रखती। एकरे बिटिया इतना रानी रौताइनी बाय, आ हमन लोगन खटी चली मरी जरी। एक देख लिया, नाई अब की सहन होई। एक गिलास बहिनी लोगन अपने से पानी लइके नाई पियती, एकर बिटिया। आ ये हमार बड़की जिज्जी, दखिनहो जिज्जी, आ पाँच छह ठे त गदहरवा लइके आई कच्चा बच्चा, मामी खाबो, खाबो, अन्हने खाना वे खाना, एकदम से ढेढ़वे पे उतारू रहन। एकदम से बहिनी लोगन हाथ पिराए लगल है, आटा सानत, रोटी बनावत। आ जाब नैहरवा बहिनी दुइ चार दिन, जियरा आना मन करे हमार, महाई बहिनिया बनाई के देनी खाना पीना। नाई वह नैहरवा कौनो काम धंधा करे के पराला, चाहे हमार भौजैया करे, चाहे जिन करे धरा या बहिन। अब इन हमरे बहिन बाटिन, हमें कौनो टेंशन नाई बाटे। देखत हियो हमार बहिनी लोगन, हमार कवन गलती बाय? हम तो यह खाली कहनी है कि हमार बिटिया बाय आए जा, दुइ चार दिन आराम कइ लेती भौजइयन के हथवा, त भौजइया पता न कान केतना देखि देखि हमरे बिटिया के जरइनी कुली। अबहिन हमार बिटिया घरे ले नाई तिराइली, तबलिक देखत है बेग लइके रवाना। जा कुलिन जा, भगवान करे तोहन का भौजाई न घरे रहा, ताला मारी मारी नैहरे रहा। हे बुढ़िया, हमनन के हाथ गोड़ भगवान दिहे बाटे, समझली? जाब कइ लेब, खाइ लेब, काया खाइ के चली आइब। हाँ, केहू का नाई बनावल खायल या गोरब, तोरे बिटिया की नाई खटिया पे अरवाई, हे भौजी खाना लाए, हे भौजी पानी लिया, हे भौजी तनी हमार गोड़वा दबाई दे, तनी मुड़वा दबाई दे। चला रे ललकी दखिनैया, बहुत बवाल कइके बुढ़िया दिमाग का दही बनाई देहले, खाई गइली दिमाग की, एकदम से कंटाई नी बा, पता न कानी कहिया मर के जाई, हमन के आजादी मिली एकदम से झगड़ा लड़ाई से। बतावा ले बहिनी लोगन, बारिश बारिश के दिन, त्योहारों के दिन झगड़ा लड़ाई कइके जाए के परत बा नैहरे। हाँ दोस्तों, ये आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद।